कलुआ, ए कलुआ, कलुआ रे, कहाँ मरि गए? पढ़े नाहीं जाए क दहिजरी क पुतऊ। चला आओ जल्दी, नाहीं राम जाने अगर आइ गयो ना, मरते लइके चलब स्कूला। बहुत खेलन जीव लाग रहा था, जब होए जब खेला, खेला, खेला बस, और कुछ देखात नाहीं तोहरन के। का हुआ अम्मा, हर वक्त चिल्लावा करत है पे पे? दहिजरी क पुतऊ, पे पे चिल्लावा करी थे। कई बजे स्कूलवा जाबो? 9 बजि गए, कई बजे जाबो? जा फट से तैयार हो, उठा बस्ता, भाग यहाँ से, जा जल्दी से। अरे अम्मा, बड़ी ठंडी लागत है, पढ़े जाए मन नाहीं कहत है। कल तो अम्मा आज ना जाई, जाई तनका खेल ले आई, खेली थे तो गर्मी छिटकत है, पढ़े जाई तो ठंडी लागत है। हाँ, दहिजरी क पुतऊ, पढ़े गया तो ठंडी ना लागी? काहे कि खेले का जिंदगी में कामे आई कुल, जिंदगी भर खेलबे करेउ और कुछ करियो ना। चुपचाप बस्ता उठा चला जाओ ना, उठा डंडवा काटे लागब, बस सांस नाहीं लियब। उठाई ले बस्ता सीधे से, बहाना नाहीं चली। तो हमार अम्मा और हरामिन होई गई है, हमें एको दिन घरे रुके नाहीं देती। तले दनियो, हरमिनियो, कुतुइनियो रही के। रोज जब होए जब पढ़े जाओ, पढ़े जाओ, पढ़े जाओ। सोचे रहे नया साल आवत है, अपने दोस्तन के साथ मिलके पार्टी के व्यवस्था करबे, पार्टी करा जाई। ये रोज का दिन पढ़े जाओ, पढ़े जाओ, पढ़े जाओ। हाँ नहीं तो, आज चला जाएगा लेकिन बिहान नाहीं, जब चाहे जवन होई जाई। बिहान अपने दोस्त के साथ जाबे पार्टी करे, नया साल में मुर्गा बियर खाए। दोनों जने कचुआई ढारे हैं, दोनों जने, एक्के जने नाहीं, बाप पूत मिलके दोनों जने जिया ना दियो। तुम्हें पढ़े जाए के ना कहा, और उन्हें कमाए जाए के ना कहा, उन्हें खाली घरे बैठे कहि दे, आराम से सोवे रहे, मोबाइल चलावे, पिक्चर देखे, यह खाली काम देखात है और कुछ नाहीं। और तुम्हें खाली घूमे टहरे कहि दे, गुच्ची खेले कहि दे, पैसा दे दे, चाटक दे दे। जाई दे बस्ता लेके आई थे, फट से मुंह धो तैयार हो। ठीक है अम्मा। का कलवा, पढ़े ना जाबे? जाई थे पप्पा, जाई थे। बड़ी ठंडी है भैया, बड़ी ठंडी है। हम तो दिन भर खाली रील देख देख के दिन बिताई थे। हमार तो भैया ठंडी में काम करे जीव नाहीं कहत। तापा आगी तापा, अगर तहार ठंडी से गाँड़ फटत होई नू, त तू आगी जरूर तपबा, तापा। आजकल ये कुल रील ट्रेंडिंग में भैया। एक जन का देख लियो, खाली दिन भर मोबाइल चलावे कहि दियो, आ का ना कौरे ताप ली है, मोबाइल चलाई है, हुर ली है, सोई जाई है। इनका यह काम है दिन भर। पकड़ भा बस्ता, जा भा, भा, भाग स्कूल, यही लागे भाग। रुकिया ना 1 मिनट घरी, अब तक यही लागे स्कूल जा। बड़ी कसाई होई गई हो अम्मा तू, इतना ठंडी है तबो कहती हो अम्मा पढ़े जा, पढ़े जा। आ जा, एको दिन घरे नाहीं रुके खाए, दिन भर छुछुआबो घरे रुक के। जाई थे। अरे क्या हुआ भाई, क्यों रो रही है तू? बता क्या हुआ, मैं तेरी जरूरत पूरा करता हूँ। मुझे ना 2000 रुपए चाहिए थे। हट, फिर तू रोती रह, मेरे पास 2000 रुपए नहीं है। चियार बे उधर तो ना, और चियार लियो। खाली रील देख देख के ध्यान दांत चियारा बस, और कोनो काम तोरे नजर नाहीं आवत है। हमरा वाली सुन लियो कि मेहरी कहे जाओ बम्बई, खत्म होई गवा खर्चा, और मेहरी कहे जाओ बम्बई, खत्म होई गवा खर्चा, ना घर में दाल तेल नून बा, ना हरदी ना मरचा, गाँव में गाँड़ मरइबो, गाँव में गाँड़ मरइबो। हाँ? वाह रे दखिनहिया, तोर बहुत जबान चले लाग है आजकल। काहे ना चले जबान, दिन भर खाली रील देखा ही, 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 ही करे रहा, बस और काम है? चुपचाप बोरिया बिस्तर बांधो, तू चल तब बम्बई जाओ, कमाओ वहाँ, वहाँ और पैसा भेजबो, तब लाके कुछ होई, नहीं तो आज से खाना तहार बंद। और का ना खाली रील देख के पेट भरो, खाना नाहीं दिया, 1 रुपया नाहीं लाग दिया था, कमाए कमाए हम यार वार से मेहनत मजूरी कई के लाई, तो हमका ले लाई, ओकरे बाद तो सब बैठ के आजादी से सोओ और रील देखो। ठीक है बहिनी, अपने मर्द, सबके मर्द ऐसे रहत है, अपाहिज बन के बैठा रहत है। अब जाई तनिका साग वाग खोट लाई, एक्का बून का ना कुछ है ना घर में कुछ बनावे चनावे का। जाई थी कुछ मिल जाएगा, धनिया के पत्ती मिल जाए तो वह ले चटनी पीस दिया, और नहीं तो साग वाग खोट लाई, थोड़ा बहुत साग वाग बनाए ढारब, का करी, कचाई गए हैं। अम्मा हमार रोज कहिए पढ़े चला जा, पढ़े चला जा। हमार दोस्त एको दिन पढ़े नहीं जाते, हम ही खाली रोज रोज पढ़े भेजत ही, हरमिनियो नहीं कर। मास्टर साहब कहिन ना पी के पहाड़ा याद कर लियो, कौन पहाड़वा कहिन ना, या कैसे कहिन ना, भुलाए गयन का। हाँ, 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 हाँ। यक्कम, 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 कैसे, कैसे भुलाए गयन। हाँ, याद आइ गए, याद आइ गए। पादा, पादा, यक्कम पादा, पादा दुनी, दौड़ के पादा, पादा तिया, तिनिक भर पादा, पादा चौके, चौक के पादा, अरे पादा पंचे, पछड़ के पादा, पादा छक्के, छटक के पादा, पादा अट्ठे, आइट के पादा, पादा नौवे, निहुर के पादा, पादा दहे, मार दे धड़ाक से। चला भैया, याद होइ गए पहाड़ा, अब चलत हई मास्टर जी के लगे स्कूल। जाड़ जाता है नहीं डबल डबल कमर में, चलियो त्यो मिले फूलगेना दिसंबर में। ये फूलगेना नहीं आवत ही मिले, पता नहीं कहाँ मरी गई है। वो नहीं कि चली आवे रहिया में तो स्कूलवा ना जाई। बच्चों लोग, आप लोग पहाड़ा याद करो और अभी हम आप सभी से नया साल की कविता सुनेंगे। और एक धूप निकल आई है ना, तो इसलिए हमने सोचा कि सबको बाहर बैठा दें ताकि तुम लोग के शरीर में भी धूप लग जाए। हाँ, हाँ, मास्टर साहब, ठीक है। ये मैडम जी के साथे नाइन मटक्का करिहैं कि हमन का पढ़इहैं। हम इस नाहीं पढ़े आई थी कि हमार अम्मा कछुआ रहती, जा पढ़े, जा पढ़े। सरकारी स्कूल में पढ़ाई होत है, मैडम जी के साथे खाली नैन मटक्का करत है मास्टर साहब। हाँ तो मैडम जी, आप नया साल पे हमें काव गिफ्ट देबो? पहले आप दियो ना गिफ्ट, आप दियो, वही हिसाब से देखी थे कौन मेर आप देबो तो हमहू दे देबे आपका गिफ्ट। हाँ सही बात है, सही बात है, आपको तो हम देंगे ही। हाँ तो कल्लू, कोई कविता याद है तुम्हें? हाँ मास्टर साहब याद है, सुनाई? ऊपर से गिरा बम, 2025 होइ गए खत्म। चलो नीलम, सुनाओ। कल्लू बेटा, इतना गुस्से में तुम क्यों हो? कुछ नहीं मास्टर साहब, कुछ नहीं, ये खुश होइ गए। नीचे से निकला आलू, 2026 होइ गए चालू। वाह सलोनी बेटा वाह, क्या कविता सुनाई हो। अब तुम बताओ चिंटू। चिंटुआ के नाहीं आवत मास्टर साहब, हम सुनाई देत है। चल ठीक है, तू ही सुनाई देओ। चला मास्टर साहब, मिलके पिया जाए बियर, हमरे तरफ से सबका हैप्पी न्यू ईयर। अरे मास्टर साहब, रिसिया ना परो, हमरे यहाँ आवत रहा तो मैं सुनाई दिहन। ट्रेनिंग लिया हो का कल्लू बेटा कहीं पर? अरे नाही मास्टर साहब, हम ई सब याद करा करी थे। चलो छुट्टी हो गई, अब सब लोग अपने अपने घर जाओ। एक समय और रहा भैया, घरे एकदम रानी बन के बैठी रहत रहे अपने नैहरे मा। कौनो अढ़वा नाई तुरत रहन, बना बनावा खटिया पे खाना मिल जात रहा, भौजी लोग दई देत रही, अम्मा हमरे सगरा सामान का व्यवस्था करे रहत रही, खाए पिए कौनो दिक्कत नाई रहा। जब से ससुरारी आएन, जब से नरक होई गया नरक। जाई तो खेते खेते का ना हक, साग पाती खोटा, इनके खेते मन के खेते में चोरी करो तब जा खाए पिए के होत है। हाँ, दुर्दशा है दुर्दशा। हो पिया बुझेला ना मोर परेशानी, तू ता बहरा कटत हुई बचानी, पलानी में जवानी रोवता हमरो, पलानी में जवानी रोवता, राजा हो, पलानी में जवानी रोवता। ए जी, मन नाई लागत है, सास ननद सब ताना मारत हिन। का बताई, हे जीव कहत है नैहरे चली जाई। काव कहत हो, कौनो काम इन्हीं भर गलती होइ जात है, अम्मो गरियावत ही और तार बहिनियो गरियावत ही। केहू हमके पुखनी काहे, केहू बात पोकनी काहे, कुछ काहे हो ये सैया, देवरा मन रखनी काहे, ननदो तो फेकनी काहे, सस कौआ हकनी काहे हो, ए सैया, देवरा मन रखनी काहे, ननदो तो फेकनी काहे, सस कौआ हकनी काहे हो। इहे देख लियो, एक ठो एनहू मरद हुआ, सुख दुख समझत है, शहर कमात है, और बड़की जीजी हमरे बतुआत ही केतना प्यार से, हमार तो दिल बहलि गए, दिल पिघलि गए। राम जाने एक ठो हमरा मरद हुआ, ना सुख पूछे ना दुख पूछे, सुखी मा हयू कि दुखी मा हयू। अरे ए बड़की जीजी, का करत हिउ? कुछु नाई दखिना, ये तोरे बड़े जने से बतुआत रहेन, और कहाँ जात हिउ? अरे कहूँ नाई जीजी, जात रहेन तनिका साग खोटे, चलबू? आ चली। किए हुए हो? अरे दखिना, हाँ, वहाँ काची चलबू साग खोटे तो चली जाई, खोट लाई तब आई, बादी बतुआबे, हाँ, रखी थे। ठीक है, ठीक है, रखो। का करत रहे जीजी? कुछ नहीं है, कुल फैला रहा तो कहें साफ सफाई कर दिए, इनका झाड़ू बहारू कर दिए, तो जाती साग खोटे। हाँ जीजी, जात रहन, चले को आओ, चली खोट लावा जाए। चल ठीक बा, चल खोट लाई थी, हमहू थोरे के लाई आई, बस पैतवे भरे खोई जाई। ललकी के नाई बोला के लाए आज, का बात है? अरे जीजी, दिमाग चढ़ा रहा और कलुआ बप्पा कछुआए रहे, बस चुपे मार चली आए गए, नाई ललका जीजी यहाँ। चलो खोट लाई, बाद में उन्हें बुलाए लाई। चल। हमरा के बुझतारा काहे निरमोहिया, काहे निरमोहिया पिया, काहे निरमोहिया, हमही त बनी पिया तोहरी रजइया। का बा बड़की जीजी, बड़े जने के बहुत याद आवत है का? हाँ रे, बहुत याद आवत है। अब की अइबो नाई करे ठंडिया में, हरदम ये चला आवत रहे, लेकिन अब की नाई आ पाए, कहत रहे कमवा चलत बाय, त हम कहन चलत है तो रहाई जो का करे, अइबो चार पैसा मिलिन जाई, घरे आए बैठे का मन फायदा बहिनी, यही से रोक दिहन है। नया साल मुबारक हो, आलू गोभी पालक हो, नया साल मुबारक हो। जनवरी जान से प्यारी, फरवरी याद आती है, मार्च मोतियों का माला, अरे दोस्त तेरी याद आती है। खाके मुर्गा पी के बियर बोलल जाई हैप्पी न्यू ईयर। खाके मुर्गा पी के बियर बोलल जाई हैप्पी न्यू ईयर। क्यों दोस्तों? हाँ सरऊ, पैसवा तू ही लगाए है ना, वही खाके मुर्गा पी के बियर, सारा पैसा खर्च किया हम। मारो जाब घरे जाब तो हमार अम्मा मरबो करिहैं। चोराए के पैसा लइके आएन है पार्टी करे खैती, समझो? अरे यार, सब चलत है, चोरी चमारी कुल चलत है यार, दोस्ती पार्टी में सब कुछ चलत है। आई चिंटुआ, तू हमका बुलाए I love you बोले खातिर, तू जल्दी बोल दे ना, हम चली जाब। माय अम्मा पापा राह देखत होइहैं कि हम कहाँ हैं। अबई ना बोला, अबई मुर्गा खाई ले, बियर पी ले, तब I love you बोला। देख, बोले क होए बोल दे, नहीं हम जाई थी। कह दिया ना, पहले मुर्गा खाई ले, बियर पी ले, तब बोला। देख, मुर्गा खाए बाद मा, बियर पिए बाद मा, पहले बोले क होए बोल ना, हमार तोर कट्टी। बोलत है ना, पहले मुर्गा खाई ली, बियर पी ली, फिर बोली। अरे यार, बोल दे, नहीं हम ही बोल दे I love you. हमार गर्लफ्रेंड, ते काहे I love you बोलबे? हम बोलब ना। अरे यार, तू बोल ना जल्दी से, काहे देर के? जल्दी से बोल, बाद में मुर्गा खाई ले, बियर पी ले, कहूँ जात नहीं है, छटका नहीं जात है। अरे यार, पहले मुर्गा खाई ले दे, फिर बोली थे ना, एलर्जी हो जाई तो। बोले क होए बोल दे ना, हम जाई थे, प्यार से बोले। अरे मेरी माँ, I love you. ऐसे नहीं आवे प्यार से। अरे मेरे जानू, मेरी लूलू, मेरी पूलू, मेरी आलू, मेरी गोभी, मेरी पत्ता, मेरी अंजीर, मेरी चीनी, मेरी चाय पत्ती, I love you. I love you too. Oh my God, I love you बोले में इतना टाइम लगा दिया। चलो पार्टी करो जल्दी जल्दी। नया साल में लागे नाही तोहरा के हो टोना, बोलो हैप्पी न्यू ईयर सोना। तो कलुआ खावा जाए पिया जाए, इन्हन के चक्कर मा ना पर। नया साल मुबारक हो भैया लोग। नया नया साल है, नया नया माल है, मिल जाए कोई छोरी, काली हो कोई गोरी, चुपके से चोरी चोरी बांधूं मैं दिल की डोरी, ओढ़नी में लेके जाऊं और सबको क्या सिखाऊं क्या? चिंता ता चिता चिता चिंता ता ता, चिंता ता चिता चिता चिंता ता ता। ओ my God, कितना मजा आ रहा है पीने में ना।